अरे मैया, ई तो बड़ा तेज ठंडी लागत है। ई तो भगवान एकदम चापे हैं, इतना चौचक ठंडी। अब कुछ व्यवस्था हमें करे के पड़े। छिनरा। अरे मैया रे, बड़ा तेज ठंडी लागत रे। अरे पेटवा पिरात रे। अरे बुढ़िया कहाँ है रे? ए पतोहिया, अरे बच्ची, यहाँ, यहाँ, यहाँ। भौजी तोर कहाँ गए? उहाँ बाटे, जा बोला लिया, कह दे दादा के पिरात बहुत तेज। अरे बाप रे बाप, अरे मैया रे, बड़ा तेज पेटवा पिरात रे, कौनो आवा रे, अरे बप्पा रे। कैसे बोलाया, का एक पकड़ लेके आए? बाप रे, आय। उ भाग अपने मम्मी किहाँ का? अरे, की कहत रहे ना, पतोहू बहुत तेज पेटवा पिरात हो। अरे, तेल ओल मालिश करा लिया के, बहुत तेज। हाँ, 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 जल्दी जा, जल्दी जा। तबई कहत रहे कि सीती में ज्यादा खाना जिन खा, लेकिन का करबा, एकर खाली जब अरे बाप रे, बहस करत ही पतोहिया, सोचत हम जल्दी मर जाई। अरे, तई तेल ओल गरम कर लिया। साग चाबा, साग चाबा और। जो लेके आओ, लेके आओ, लेके आओ। साग खाई लेके आओ। अरे भैया, तब तक नौटंकी चालू हो, वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर दे जाने। फटाफट अब देखा, नौटंकी एकदम चालू रहे, तगड़ा वाला। अरे मैया रे, ए पतोहू, जल्दी लेके आवा हो। अब ज्यादा बिया जिन, ज्यादा बिया जिन, चलो, चलो, ले, तब लेके आई, पैसा लेके आई। अरे जल्दी लेके आवा हो पतोहू, बहुत तेज पिरात पेटवा, जल्दी लेके आवा। अरे बाप रे, जना यही बहाने तो कम से कम ठंडी में तेल ओल मालिश होए अच्छे से, पतोहिया खाते मजा आ जाए आराम से। अरे बाप रे, बहुत तेज तेलवा पिरात, पेटवा पिरात। अरे बाप रे बाप, अरे मैया रे। मला पतोहू जल्दी, हथवा डाला ही। अरे बाप रे बाप, कटोरिया जरते छुआवत हूँ। हाथ दे, ऐसे डाल के तब डाला। हाँ, डाला ही में। मतलब लेकिन एक काम, अरे, जब स्वेटर इनर पहने है, तो ओकरा ऊपर से चपकावत है। अरे हाँ, भुला गए। डाला, डाला, हथवा डाला। अरे, कटोरवा जिन डाला। अरे बप्पा, तू तो और ले लेबू। डाला जल्दी, हाँ, डाला ही ना। हे, ये ऊपर करा और ऊपर करा। हाँ, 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 मला, मला, मला। अरे बाप रे, हाँ। अरे बाप तो बा। अब नहीं पिरात? अब पिरात, पिरात, पिरात है। अरे बाप रे। और ये हो तनी कहाँ नौटंकी ना, भगवान न जान पाई है, हाँ, समझा? ये हो तनी मला। खेला था। ये हो तनी मला। अबे साले। ये पटाई गया। हाँ, अरे सिनेमा पे मला। मला बढ़िया से, बहुत तेज सिनवा पिराता। ओहो, अब ठेहुनिया मला लियावा। अरे बाप रे, ठेहुनिया मला लियावा अब। ठेहुनिया, हाँ। अरे हाँ, हाँ, ठेहुनिया मला, ठेहुनिया पे। अरे बाप रे, हाँ, मला। अरे बाप रे। इधर सिनेमा ठेहुनी, ठेहुनी सिनेमा बतावत है। नहीं, पता ना, बुझावत है कि सही में पिराता। नहीं, नहीं, पिरात बहुत तेज। अरे बाप रे। हाँ, मला बढ़िया से। अरे बाप रे। अरे, आराम से इतना डाल देता हूँ, धीरे धीरे जरता है। मला बहुत अच्छा लागत है। छिनरा। मला जल्दी, बहुत अच्छा लागत, मला, मला, मला। आपन सोहराव चाहे, मार तो का सोहराव? हाँ, वही मतलब हम सोची हमरे हो गए। मतलब सोहराव से तोड़े पता चल बहुत तेज पिराता, पिराता। ओह, ए पतोहू। हमार चले गया कि ईंटा, ईंटा तहार ठोक के फोड़ दे और क्या कहे। नहीं, अभी कहत रहे ना, तनका पिठिया मला, पिठिया एक मला काम कर, घोड़ा बना। हाँ? घोड़ा बना। घोड़ा? कैसन घोड़ा? कैसन? निहुरा। अच्छा। हे गाड़िया ऊपर कैसे? हाँ, पतोहू। अरे बाप रे, मला, मला। अरे बाप रे बाप! ई का करत हऊ तू? अरे भैया, अरे भैया। तू ई का करत हऊ? एकदम जराई देबू का मैं? अच्छा, हथवा अगर मला। हमार चले ने, तो कल चल के चूल्हा पे बैठाई दे। हथवा मला पतोहू। पीठ ठिकाई गया। हाँ, हाँ, धीरे धीरे जहाँ जहाँ छुअत हो, वहाँ वहाँ ठीक होता। हाँ, हाँ, मलत रहा। ऊपर आवा, बैठ जा। हाँ, नहीं, नहीं। नहीं, ऊपर आवा, बैठ जा। नहीं, मला, मला तू, मला। बड़ा बढ़िया एकदम तू सेवा करत हो। मला, मला, अब हे हथवा मला। हाँ, मला, मला बढ़िया से, अच्छे से मला एकदम। अरे हाँ, हाँ, मला अच्छे मला। तुम बलवावत है कि का करत है? हाँ? अरे पतोहू, जैसे सहारा लेत रहे तनका से, मला अच्छे मला, मला। ऐसे तो मजा ठंडी में रहत है, बहाना बनाई के मलवावा। ओह, मला। ई कक्का पतोहिया का मलवावत हैं? उनकर इतना तबीयत खराब है, तेल मलवावत हैं पतोहू से। कुछ दाल में काला जरूर देखात बाटे। रुका, इनकर कुल नौटंकी हम भगावत है। अब देखा कैसे कि कुल नौटंकी ठीक होत है। मला, मला, मला। ऐसे तो रोज व्यवस्था चाहत है। अरे बापा रे। अरे बच्ची टमाटर, का करत है? बड़ा तेज तबीयत खराब हो हमार। अरे बाप रे बाप, तब तेल मलवावत है पतोहिया से। कब से तबीयत खराब बा? कब से खराब बा? अबहीं सुबेरवा से एकदम बहुत तेज ठंडी लग कौन दिक्कत हो खाली? ठंडी लग गई बच्ची। अरे पतोहू, तू हथवा धरे रहा ही। मला, अबे साले। हाँ, मला ऐसे, ऐसे। ए, ठौनिया मला बढ़िया से। और ज्यादा दिक्कत हो ना? अरे, कुल्ला आराम उल्ला से। कुल्ला उल्ला होत हो? अरे, बहुत तेज बच्ची। और का का दिक्कत या हो? का का दिक्कत या हो? का करबा सुई तू? का का दिक्कत बताइए तो ना कुछ? ई का हो बच्चे? इनका सीना पिराता, दवाइया ठेहुनी पिराता, हाथ पिराता, और दर्द वाली सुई। हाँ, हाँ। पीठ पिराता। हाँ, दर्द वाली सुई। यार देखा, कौने रखे यार देखा, ई सीना पिराता और ई ठेहुनी पिराता, ओकरे बाद लेटा, लेटा। ई सीना पिराता, ई ठेहुनी पिराता। लेटा तानी तू लेटा। का होए? सुइया लगा के कुल आराम हो जाए भाई। कुल आराम हो जाए। अरे सुई। हाँ, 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 हाँ। कौने में रखे? हाँ, लगा, ओए बगल, ओए बगल, ओए बगल, ओए बगल, ओए बगल, ओए बगल। अरे पिरा, अरे जाने तू बुढ़ऊ तो सुई ना लगाओ तो। अरे पिरा। या कहाँ रखे हो? तोका सुई निकाल के बुढ़ऊ भाग का। सुइया निकाल थन। उनका ही नाटक रहा। उनका जिंदगी भर की नाटक हो। नाटक हो? कुछ ना, इधर पुरान सुई, फुटे सुई लिया है। ये देखा। ई त हमहू देखा थी पुरानी सुई हो। बगत काहे भाग गए लोग? सहियो कहा था, लागत सहियो में नाटक रहा। तोहरे बारे में, तोहरे बारे में इतना हमसे पूछा थे ना, कितनी नीक है, इतनी सुंदर, उनके पटाई बियाह करवा का। तोहरे बारे में अनेक प्रकार का अंड बंड बुढ़ऊ। बुढ़ऊ। अब उनके बनक चपवाए, जौन उनके बहुत ठंडी लागत ना, अब बनक चपवाए, तपड़ी ताप के अच्छा बतावा, जब उनके दर्द पीड़ा रहा, सुइया लगवावे के चाहे उन्हें ना। ओ ना, ठेहुनी के सीना बताओ, सीना के ठेहुनी बतावत रहा। वही तो उनके रे, तोहरे देख के उनका कुछ दिमाग वही बदल गया रहा। सीना ठेहुनी, ठेहुनी सीना, यह बता रहा है ना। अब उनका हम बुढ़ऊ ना अच्छी तरीके से बताओ, अब ठंडी कम से कम मजे टाइम तक हम यही बैठ के थूली लगे देखत रहे हैं। देखत देखत हमरे ना रहिए, तब गए हेरत हेरत मड़ई में एक सुई पाए, तब लेके चल दिए। हम अब उनकर हमने ठंडी खूब बढ़िया तरीके से बितवाई। अब ठंडी उनकर ऐसन बीते, ऐसन बीते ना, कोनहु जान जाइए। अब उनके लाते मुक्का मार पूरा यही सुइया रखे रहू ना, यही सुइया रखे रहू तू। का करब सुइया? जब उनके तकलीफ तो ये सुइया, कह दो सुइया लगा दे, आराम हो जाए। अब हम जाए था कैसे लगाई? हाँ। बस इसे खाली खोलब और इसे गड़िया मार भाग के दी। हाँ, तो धरे रहो तो, हाँ, तो ऐसे लगाए। उनकर ही परीक्षा ले लूँ ना, तो उसे का कहा चाहत है लोग? अब चलती पहले बूढ़ा के लगे। हमरे बारे में कोई बताओ मत। हाँ, चलती बताओ थी बुढ़ऊ के बारे में। ई बताओ बूढ़ा, तू तो कहू है बुढ़ऊ के तबीयत बहुत ज्यादा खराब बा, लागत शीत लग गए, जाए के उनके तनी से कड़ू तेल गरमाए के खूब खूब बढ़िया से मालिश कइ द्या। तो उनके हम गए मालिश करे लागे, लेकिन उनके शीत लगा ना रहा, खाली नौटंकी देखावत रहे। और जब मले लागे, कतौ इहाँ छुअत हन, कतौ इहाँ छुअत हन, कैसे अखबारी में पकड़त हन, कतौ काऊ करत हन, खाली वही उथुआ छिनराईपन करत हन। ए, ई चिल्लान चिल्लात रहन, ई चिल्लान चिल्लात रहन ना, वैसन गइयो ना चिल्लाते। हम कही कि बहुते ज्यादा तबीयत खराब है कि तबे हमके बर्तनवा हम धोए ले जातन, कड़ेरे हाथे मालिश कइ दे। त कड़ेरे हाथे मालिश कइ दे, उनके मालिश जब करे लागे, त का कहे छिनराईपन करे लागे, और फिर रमेश टमाटर एक ठे लेके आए ना सुई, और सुई खाली दिखाई देन, कहा सुई दर्द देखा, वो लिया लगाई दे, और सुई देखते मान एकदम जैसे घोड़ा भागे भाग गए। अरे ऐसन कह त ना सकतन बुढ़ऊ। एक काम करे, जाके पूछ ला ना, ना कह सकत हन, करत हन कि ना करते हन। वो अलगे से थोड़ो बताई। हाँ, चला, हमहू चलब ना। हम तो ए तरह समझते ही ना आए के तरह कह देई। हाँ, और बहुत, एकदम बहुत अच्छा आदमी है, बहुत एकदम पवित्र आदमी है, कहाँ जिंदगी में कुछ करे हैं, इतना छिनराईपन, इतना छिनराईपन करत हैं शुरू से अंत तक ले, और कुछ करबे ना करते हैं। और आज के बाद ना हम बनाए के देब ना खाना पीना, तू ही बनाए के दूहू और तू ही खियाऊ। आज के बाद खाना साना हम देब ना, बताए। अरे तो बनाइबू तो हई, हम भले खियाए सकित है। बनइबो उनकर हिस्सा, बनाए चपवाओ हुई। इतना छेलेपन जो कहत है, ठंडी में एकदम लागत ज्यादा गर्मी उनके चाहे हमारी लागत बा। इतना बाहर काम कर न सकबू। कामे काम, कामे काम, इनका सब कामो खड़ा ऊपर से। कैसन बड़ा झोंके जात है हो, एकदम जैसा लागत हो कि मशीन भा है। भौजी, ऐठा खबर लाए हैं हम ना, ऐठा खबर लाए हैं ना कि थुनने के बाद तुम्हारे जमीन से पैल हट जाएगा और आसमान से थल हट जाएगा और थुनते ही तुम मेरे ऊपर लट्टू हो जाओगी, पागल हो जाओगी। के पादा सा? दैथे भौजी ना, एथे ओइथे तहत ले, एथे बात तोहते तहत ले। और ई बतावा, हाँ? जमीने से गोड़े हट जाए और ऊपर से सरे जब हट जाए, तो कैसे हम रहबे करब, कैसे जीबे करब? थोली भौजी, थोली, थोला इधर आओ, इधर ठंडी लग रही है, इधर आओ थोला। ठंडी तोहरे लागत है, हमार ठंडी ना लागत है, समझा? आहा, तब तो बुढ़वा थाल बौलाना है, तोहाल गर्मी ले बिना। और तोहके कैसे पता बुढ़वा बौला हो गर्मी ले बिना? अरे भौजी, हमें इतना पता हो ना कि अदल थुनाए जब ना तोहले ताने थे ना थुन निकले ला दे। दानू। उल्टा पलटा बात जिन बोला कर, काने से खून निकले लागत, बाहिर ना हो जा भात, तो सुनब कैसे? ठीक है, मेन मुद्दा पे आवत है भौजी दानू। हाँ। हम ना तब्बे थे का कही दात है, तोहे तोदत रहे, लेकिन इही तू मिलो, अब तोहे देता एक। का करत रहा? तोदत। का करत रहा? अरे भौजी, उ जब खोजे वाला भाषा यूज ना आवे करे ना, तो ओके खोजे से हटाए के हेरे वाला कही। हाँ, हेलत, हेलत। हाँ, हेरे। अरे थुना, थबलिया थुना, देता तोहे एक तीर थुनावत है। हम ना पिक्चर मोबाइल हमरे हव, पिक्चर हम देखी था, टीवी हमरे हव, अरे अपने बुढ़ऊ कालतूती देख ले, तोहले बारे में का बोले, देता। जान थी गच्चूधर बच्ची, ए ठंडी में ना अगर हमार पतोहिया हमरे लगा सुतत ना, तो बड़ी गर्मी लागत हमरे। काहे से ना, ओके जब देखी थे एकदम खाली साड़ी में घूमत रहत ठंडी में ना, तो ऐसन मन कहत ओके पकड़ ले और ओकर गर्मिया अपने अंदरवा ले ले। अरे थुना भाई। वैसे बोलत अपने पतोहू के बारे में तोहे थलमो ना लागत। दाद बच्ची जानत है, अब ठंडी पाला में जानत है, तनी देही गर्मी जरूरी हो जाने। और हमार पतोहिया लागत न एकदम ऐसे महीने बेटउआ गा हो जब से परदेस में, ओकरे देही में बड़ी गर्मी हो। अगर ओके चपक के ले लेत गर्मी ने तो बड़ा सुकून मिलत। अली कक्का, तू तो उल्टा पुल्टा बात करत है दाना, ई बहुत गलत बात है। पतोहू के साथे केहू थूथत है? हाँ, और तू अपने पतोहू के गर्मी लेबा, बुढ़िया तो हाल दाने तब। अरे बुढ़िया के का बात करत है, बुढ़िया के हमरे ट्रांसफार्मर उड़ गया है और हमरे पतोहिया के वही नई नई बाटे। हे तत्ता, तू बहुत गलबल बात करत है, हम दात ही दा लाए दे। अब तक तो सोचे रहे जाए दे बुढ़ऊ के खाना हम बनाई दे, ले जाए बुढ़िया दे दे खाना, लेकिन अब ना बुढ़ऊ के ना खाना बनाई देब, ना कपड़ा धोएब, ना तपनी बारत रहे रोज संझा सुबेरे के, और ना तपनी बार, और जवन ना जूता मोजा पहन के जवन, मतलब कपड़ा पहन घूमत है ना, अब उनकर पूरा ठंडे में बिताए दे, समझे रहा बढ़िया से। ए भौजी, अले इतना बढ़िया थबल थुनाए है, तो हम लोग लिए कुछ ओफल ओफल थुनाए दे ठंडी में, तोहार बहनी आई है कि नाय? ठीक है, तोरे बहनी के फोन करके बोला देती, आई हैं, तोहरे लगे सुती हैं, तू उनके नीचे, वो तोहरे ऊपर रही हैं, ऊपर से रजाई रहे, और एकदम गर्मी, ठंडी में गरम रहबा, ठीक है? ई बात गलत है, तो अपने बहनी के बोलावा, तो उनते अगल ऊपर हम थूतब ना, तो हमें गर्मी ना लागे ना। अच्छा, अपने बहनी बोलाई? हाँ, तू अपने बहनी सुतबा। हाँ, ना, वो हमले ऊपर थूत दे है, कौनो दिक्कत ना है। अरे भौजी। आओ ले बा। ऊपर सुती हैं। चवा फेंके हौला। ले, इहो, इहो, खा जा, खा जा, फटाफट बांधी ले चली। ऊ ना। कौन हौ रे? ऊ ना खाता, तू खाई ला, तू खाई ला, तू खाई ला। आज बाद ना पतिया लकड़िए खाया। अब खाना बनाई ना दे तोका, समझे रहा? और उल्टा सीधा जौन जाके बोलत है ना, उल्टा सीधा बहुत थोड़ा बोली आवत है। का पगलान है पतोहिया ताई? तू टमाटर से और गजोधरा से का कहे रहा? आय? तोहार जिन लखा, जब पूछा तो बतावा, का कहे रहा? अरे कुछ ना कहे रहे, कहे रहे कि हमार पतोहिया बड़ा अच्छा खाना बनावत है और बढ़िया हमार पतोहू, ओकर इज्जत बहुत हम करीत है, यह कुल कहत रहे और का। ओकरे बहुत गर्मी है और ऐसे चपक के मन कहत है सुती रही, ऐसे मतलब चपक के सुता रही ना, ये मन कहत है ना। नाहीं पतोहू, त हम जैसे कहत रहे, लेकिन ना तोहरे हथवा में ना जादू, हमार पिरात रहा, देखा सही होइ गए एकदम। हथवा में जादू बा? हाँ। जादू बा? जादू हथवा में ना? ना। जादू बा हथवा में? जादू बा? अच्छा का कह जात है, इतना जिन मारा करा हमें। हम आखिर तोहार कुल चीज लिया के देत है कि नाहीं? कुल चीज लिया के देत है? हाँ। हम ही खाइत ना। और का? राशन पानी तू लिया के देत है? हाँ। तो राशन पानी हम ही खाइत का? आज तू ना चपता का घर गया? ए, देखे पतोहिया, जब तक ना बोलत है, एकर का मतलब हो गई? आय? हमेशा मरते ही रहबी? मतलब, तू ना बोलत हा बहिन। तू जाए के गजोधर पूरा हमें रिकॉर्डिंग कर रहा, कुल सुनाए ना कि हमें अरे मौसी के लील ले जे इन्हन फंसावे के चक्कर में हन का हमें? ई हल लखा कि अरे का कह जात है, पतोहिया मार गरम रहत हमेशा, ओकर ठंडी नाहीं लागत, हमेशा लुग्गा घूमत है, मन कहा चपक के सुती, मन कहा चुम्मा लेत है, मन कहा ई करी, हमरे बुढ़िया में नहीं ट्रांसफार्मर ना हा, वो ट्रांसफार्मर उड़ गया बा। ई तू के कहे रहा? के कहे रहा? हम कहे रहे? अरे नाहीं पतोहू, भैया लोग वीडियो फटाफट लाइक करा और चैनल सब्सक्राइब करा, हमें कुछ और आगे एकर सोचे के पड़े। नाहीं पतोहिया, ऐसा ना रहा। भागा जी, एकदम भागा जी, भगबा। भगबा, भगबा, तहार कुल बुढ़ाई और तहार कुल ठंडी ना निकाल, निकाल ले, निकाल ले, भगबा बहिन तू, हाँ? भगबा बहिन तू, भागा।